गोरी देहिया कोरी चुनरिया भीगे ना बरसात में, गोरी देहिया को। केहू के हँसावे, केहू के मुआवेला, समैया हो भैया हमके बनिया कहावेला, समैया हो भैया हमके बनिया कहावेला, ऐसन समय। और राजू भाई? भैया। का हुआ भैया, का हुआ? अच्छा, कहा थे भैया? हाँ? भंडारा है, वही क्या चंदा मांगे आए ही। भंडारा है? हाँ। कहाँ हो? अच्छा, ई बताओ, का गंधात है का यार? चंदा के नाम सुने तो भाग गया एक कोस लंबे। नाही, नाही, गंधात ना है। भंडारो कहाँ बा? भंडारा भाई देवघाट में है। अरे आई जब खाए, टेंशन नहीं ले तू, आई जब पहले न। अरे यार भैया, खाए बिना तो उबे करबे यार, चंदवा दे दे यार, वही हिसाब से भंडारा होए ना। देखा भैया, पैसो जमा लगी नहीं बाबा, ऐसे गरीबी चलता, देखा तो दू दू रकम चप्पल पहनत ही, तो कहाँ देई पैसा? हाँ यार भैया, कि चप्पलो ना खरीद पावत है यार, दू दू रकम का चप्पल पहनत है यार। वही तो, ये धोतिया देखा था, ये हमारे बाबा के है, ये हमारे बाबा मरे नहीं ना, तो लग जाते हैं सब गंगा में एक डावे, एक हम चुरा के रख ली। अरे यार, इतना बड़ा कंजूस है। अब भाई पैंट खरीदे 400-500 का है, तब पूरा पैसा में चला जाए, तो फिर हमका सेठ कहबे करे। का यार भैया, तू इतना बड़ा सेठ होई कि यार इतना बड़ा कंजूसी करत है? अरे पैसा बहुत बचाए खोज, जानता है कि नहीं? तो यार भैया, भगवान के नाम से कुछ चंदवा दे दे यार। और सब तो देता, हाँ। जब यार तोहरी तरह यार सब करे लगिहैं यार भैया, तो का होए भंडरवा में? अरे यार भैया, ना हो हम, जा, जा तुम भंडारा खाए ना आओ। ना देबे भैया फिर? नाही भैया, एको रुपये ना दे सकी, जानता है, बहुत कमाई मेहनत से। आया यार भंडरवा फिर खाए ले, हाँ। हाँ, हाँ, भंडारा खाए चलाओ सुबेरे। आया, आधी एक आध कचौड़ी दे दिए। जा सारे, चला जाना है, बताऊ होगा। अरे यार, इतना बड़ा तू कंजूस रहा, इतना बड़ा सेठो रहा। तो का करी सेठ है तो? यार, तो भगवान की चंदो नहीं देता है यार। पैसा वैसा एको रुपये नहीं बटे, बहुत बचाए बहुत पैसा, जानता ही नहीं। जात ही यार फिर। हाँ, जा। बताओ भैया, अरे हम ये भी ना पान गुटखा ना खाई कि पैसा ज्यादा खर्च होए, इमे सुरती में काम चलाई। हाँ, यहाँ बतावा, भंडारा बिना चंदा ले। अच्छा, जाए ससुरारी, माँ मेहरारू चली गए बाटे, जाई, आ ली जाई। जाते ससुरारी चला जाए, नहीं तो गौने वाले सारे इतना जरत है ना कि पूरा जितना आवत चंदा ले वाले भंडारा बिना, सब हमारे घर भेजत है। चल जाते ससुरारी, के उबे करे, जब मिलबे ना करत तो चंदवे कहाँ दे? बहुत थक गए, इतना दूरी आई गए, काहे सारे इतना तेज घाम है। कोनो गाड़ी वाड़ी रोकाई का? नहीं, नहीं, गाड़ी ना रोकाओ, नहीं सारे पैसे तुरंते लेंगे। यार घाम भरे इतना तेज है, बांधे भी और धीरे धीरे जाते हैं। पहुँच जाए ससुरारी हम, पैसे बहुत बचाए खोटे, पैसे ना खर्चा कर एको रुपया। इहे तो हमार ससुररिया, इहे तो हमार ससुररिया या। हमरे बुढ़ऊ चला गए हैं खेते, और हमार सरवा चला गए होए काम करे, तो हमार मेहरारुए होए घरा, चल देखी का करती है। इतना दिन हो गए भुलाई गए हैं हमका। चल देखी। अरे, हमरे मेहरारू को देखा, वहाँ मेहरारू सोवत गया है। रुका, बता, बताई। इनका देखा, सोवत यहाँ, अब हम सारे घाम में परेशान हैं। रुका, ये मजा ले, बहुत गहरी नींद में सोवत यहाँ। तो नहीं, बैठे ना देवे लगा। आज इतना नींद में सोवत यहाँ, हम भाई ये खटिए, इनका कौन दिक्कत है ना? तो का बताई। अरे राम रे, मार मेहरारू यार ना बात। वाह, का बात है। मेहरारू बात अलगे रहत। बतावा, हम परेशान है और एहिया आके रहत यहाँ। चल भाई, असलिन चुम्मा ले, ढेर दिन हो गया। Oh no! कौन है रे? कौन है? अरे मेहमान तू है, हाँ? हाँ बाबू, हमारी नहीं। तो का छिनरात है? छिनरात ना रे, हम कहे देखी के आटे, चीन्हत रहे। चीन्हत रहा, हाँ? हाँ। आओ बैठा। कैसे आज हेमूर आई गया? काय ताकत है? अरे बाबू, मेहररुआ मा ना दिखात है, कहाँ गए? अरे होइहैं यहीं कहूँ आस पड़ोस में, जैसे चोर कैसे बना है? अरे बाबू, का बताई, गर्मी बहुत पेले बा। गर्मी पेले है, इतना लादे है। अरे जानते यार, सेठ है धर्मपुर के, तो जैसे सेठ है ना, वैसे कमवत रहे। सेठ रहबा तो गर्मी में चाहे मर जा, लादे रहबे। का करी, एका ना पहिने रहब ना, तो सेठ के कहबे करे। हाँ, बढ़िया बढ़िया जेबा ओबा, पैसो वैसो ले आई ना। पैसा कमी नहीं बाटे। आ कुछ लाए हुए हैं? का लेके आओ बाबू? आए दारू वारू। दारू नहीं, हम खुदे मेहरारू आना है, दारू कहाँ लेके आऊ? मेहरारू आने ना आया, दारू वारू ना लगबे? तू लावा, लाए हुआ तो पियावा फिर। तू दारू पीबे हमारे सामने? अरे रखे हुआ तो पिया दे, नहीं तो कोनो बाते नहीं। बियाहे के पहले तो क्या हम कुछ ना खाई पी। तब ना खात रहे, अपना फ्री मिल जात तो पी ली थी। फ्री में बड़ा कंजूस है तू। अरे पैसा बहुत बचाए हो तो का पता है? घर में सब कैसे हैं? अरे घर में जब हियाँ आए हम मेहरारू के रहे। अरे हाँ, महू भुलक्कड़ होइ जाए। दिमाग उमाग काम करत ना बुढ़ाई जाए। मेहरारू बला लेबा, पहुँचौबे थइये नहीं। आ कैसे का करत रहा हम लेटा रहे त? का करत रहे? हाँ। अरे हम चिन्हत रहे मेहरारू जाटे कि तू है। तो का मेहरारू हम बुढ़ऊ में आके चिन्हात रहे? तू के कही तू चादर ओढ़ के सोवे? अरे बहुत जड़ात रहा, पंखा लगा रहा, लाइट ये भाग गए। हाँ तो भैया हम कहे चीन्ह ली देखी के आटे, तबे तो बदलाव। अच्छा। और सरवा कहाँ गवा? घूमे गा होइहैं कहूँ। बताओ सारे, घूमत रहत है। हाँ। चला ठीक है, लाओ पानी वानी मिठाई दे दे। खाई पी के। तुका जाई देखी कहाँ बा, बोलाए तू है दे। हाँ, लेके आओ जल्दी। ये हमारा तही। पहले तो आवत ही, सारे पूरा पैसा खर्चा ना करे। मैं सारे की कंगाली आई यार। Oh no! ओकर मत है। ला, आ गए। आ गया तू? अरे परसों ये आए, पिछुआ चला आई है पीछे पीछे। अरे तोहरे भी ना रे भाई, जाना दिया तब चली आओ। का नहीं चाहे घरे, हैं? पहुँचौते ना रहन तो का करी? का बाबू, का पहुँचाया ना तू? अरे अबे परसों आइन, का पहुँचाए, कुछ दिन रहा ही नहीं हो। का हियाँ रही है बतावा, हम अकेले हुआँ रही? हमारे साथ बियाह करे, तू अपने साथ करवाइया। कैसे बोला था नेमान तू? का करी बतावा, हमार मेहरारू तू अपने हियाँ रखिया नहीं घरे में, हमारे खिए का होए? हम अपने हाथे खाए बना के। आ कुछ दिन बना खाए लेते हैं। हाँ, सही कहा था। काहे पतोहिए ना भेज देता? वो गए है अपने मायके। हाँ, तो बनवा क्या खा दू दू में, लेकिन हम लिया के जा मेहरारू। मनबे ना तू? नहीं। मारब ना, हम लिया के जा। तो लिया ले जा। चला, चला। ए, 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 कहाँ? अरे, हम मजाक करते रहे। मजाक तो करता है, सही भागा बात है। जाता है। मजाक करता है, सही कहा था, मेहरारू हम लिया के जा। आई बैठा, कहाँ भगा जाता है इतनी जल्दी? अरे, ऐसी बातें करता है तू। अरे, हम तो मजाक करे, तू सही में खिसिया दौड़ा जाता, भगा जाता। हाँ, तो जा तो आइए, मेरा लग जा, आए तो। हाँ, लिया जाए, हम रोकब ना। हाँ। हाँ। कहाँ का सरवा है, बतावा? अरे, घूमत है कहूँ होए। वो सार बहल्ला है, पूरा घूमते रहा है। हमारे बेटवा को बहल्ला जिन करत। नहीं यार, बाबू, बहुत सही बा। हाँ, जबान संभाल के बोले। लाओ, कुछ खाए पिए देबे नहीं। का खाबे? ऐसे 1 रुपया नहीं बा, तू सब यार परेशान करे यार, बैठा है हियाँ। कुछ है ये ना बा, घरे वरे खाना वाना ना बना है। ई कैसे चप्पल पहने है? का हो बाबू? ई दो रकम का चप्पल कैसे पहन ले है? चप्पलवा? हाँ। अरे तो का बताई? अरे ई जन देना ना। नहीं। बताई, देखा, ई चप्पल जब खरीदे रहे, हाँ। 5 साल पहिने, एको चप्पल टूट गवा, ओको बहा दे। तो ई चप्पलवा पड़ोसी के यहाँ बहावा रहन, हम कहले कि काम चलावत रही। बड़ा कंजूस है, ऐसे चप्पलो नहीं ले पावत है 100-150 का। तो का बता भाई, जाए खर्चा करे तो पूरा पैसे खर्चा हो जाए, तो हमका सेठ के कहे बतावा। अरे 100-150 में लूट ना जाबे, चप्पलवा ले ले। 100-150 रुपया ऐसे आवत है फ्री में? मेहनत करे पड़ा, तो का पता। बड़ा कंजूस, आहा, पूरा कंजूस। तोहरे गाँव वाले कैसे रहत होइहैं? अरे सारे वैसे यहाँ खरीदे रोज पहिने, लेकिन हम खरीदित ना है। परुआ पाइए फ्री में का मतलब है खरीदे? गोड़ छुए बैठिया है। नाही, गोड़ ना छुअत रहे, गोड़ पिरात रहा, उहे बैठ गए हैं। कोल्ला करे करे अबे धोए नाही, काहे बिना बिसलेरी भाई खरीदी 20 रुपये में मिलत। मालूम है तू कंजूस है, बिना ना छुए तो है गोड़। हाँ, छुआ जिन, आओ चला घरे। तो लिया जाई बाबू के। आय, आज रात है। का रही? जाती घरे। ना रहबे? नहीं। अच्छा, चला फिर जा, निकल जा, जोरे जोरे। हाँ, चला। आओ, चला। बताओ तू ना का इनका? का बताई? नून तेल प्याज खाई थी। हाँ, बेइज्जती कराई है। बेइज्जती नहीं करा, चल। बतावा, इतना दिन बाद अउबो करत ही न, पीछे पीछे ये लियाए देइहैं। इतना कंजूस, हमरे बिटिया नून तेल रोटी खियावत है, प्याज प्याज, का जनी कैसे रहत है, नाहक काम कइ दे भी हवै। बहुत ऐसा आराम करत रहे, आज का जनी कहाँ जगाए दे। आह।